देखिए बनवारी जी, अब कुछ नहीं हो सकता, आपका एक दांत उखाड़ना पड़ेगा। डॉक्टर साहब, बड़ी गरीबी है, ई बतावा जाए मुद्रवा केतना लागी? समथिंग 200 रुपये लगेंगे। तो डॉक्टर साहब, एक काम करा जाए, आप 50 रुपया लइ लियो और खाली दतवा हिलाइ दियो, उखाड़ लेब हम अपने। अरे यार, तुम काहे हल्के में ले रहे हो? पूरी जांच होने के बाद पता चला है कि तुम्हें कोई पुरानी बीमारी है, जो तुम्हें धीरे धीरे खा जाएगी। अरे डॉक्टर साहब, धीमे बोलो, उ पिछवे तो खड़ी ही। हाँ, तो भाभी जी, आप सुनिए, मैं बता रहा हूँ, इनको पानी पिलाने से पहले उबाल लिया करिए। हम्मै उबाले में कौनो दिक्कत नाई है डॉक्टर साहब, इनसे पूछो, ये रोइहैं चिल्लइहैं तो नाई? ओहो भाभी जी, आप इतना भी नहीं समझती हैं। मैं इनको उबालने की बात नहीं कर रहा हूँ, मैं पानी उबालने की बात कर रहा हूँ। भले बताई दिया गए डॉक्टर साहब, नाहीं हम तो यनहीं का उबाल देतेन। हाँ, तो बनवारी जी, एक बात बताइए, अगर हमारी दवा से आप ठीक हो गए तो हमें आप क्या इनाम देंगे? डॉक्टर साहब, हम कबर खोदित है, तोहार फ्री में खोद देब। तुम यार बहुत वाहियात किस्म के आदमी हो। मने पीरा क मारा जीव जात है, और तू आपन अंतही जुगाड़ लगाए हो इनाम उनाम के। अच्छा, अच्छा, ठीक है, नाराज काहे हो रहे हैं? अच्छा, बताइए, तबीयत कैसी है? का बताई डॉक्टर साहब, पहिले से ढेर गंभीर है। अच्छा, तो आप ये बताइए, दवाई खा ली थी? खाली नाई रहा डॉक्टर साहब, आप चार शीशी दिहे रहो, चारों भरी रही। ओहो, मेरे कहने का मतलब है, आपने दवाई ले ली थी? ओहो डॉक्टर साहब, आपै से तो लिहे रहेन यार। अरे यार, दवाई पी ली थी? पीली नाई, एकदम नीली रही। अरे यार, मैं बोल रहा हूँ, दवाई को पी लिया था? पी लिया? अरे यार, दवाइयो के पी लिया होत है? अरे यार, मेरे कहने का मतलब है, दवाई को खोल के मुंह में रख लिया था? डॉक्टर साहब, आप तो कहो रहा कि दवाई फ्रिज में रखे क है। हो, हमरे रहबो नाई करा, श्याम लाल के फ्रिज में रखेन है। हमें तो लगता है कि तुम मार खाएगा। अरे नाही डॉक्टर साहब, हम दवाई खाबै। तू निकल ले साले, नहीं तो तू मुझे पागल कर देगा। तब जाई? हाँ, हाँ, जाओ। तो फिर कब आई? मरने के बाद। इहो बताई दियो, मरे के केतना दिन बाद? बहुत पागल मरीज है, मैं तो पागल हो जाऊंगा इसके चक्कर में। डॉक्टर साहब, एक समस्या और है हम्मै। क्या हुआ, बोलो। डॉक्टर साहब, हमार बार बहुत टूटत है। ये लीजिए टंकी। आय, टंकी का करे क? अरे, आप ही ने तो कहा है, बाल टूट रहा है आपका, इसी में रखा करिए। ई कौन बतकही हुए यार? हद हो गई यार, अब इसका कौन सा इलाज? जब भौजी उखाड़ उखाड़ कर मारेंगी तो बाल तो टूटेगा ही। डॉक्टर हुओ, तुहसे ढेर उलझे क नाई चाही, नाई तो कहूँ उल्टा क सीधा सुई लगाई दियो, वो पता चले कि लेनी क देनी पड़ जाए। नाई तो तुहैं तो हम बताई देतेन कि हम कवन चीज होई। बनवारी भइया, तू दवाई लियत हौ कि पंचायत करत हौ यार? दवाई ववाई नाई लिये क रहा। एक दिन ये 30 रुपया हमसे ठग लिहिन रहा, वही के बदला मा एन्हे भूजे आए रहेन। तो अब भूज भई हुओ तो चलो। चल चली। अब तुहैं का भय भइया, तू आसमनवा में काहे बैठा हौ? बहुत टेंशन है बड़के बप्पा। अब आजे से तुहैं कवन टेंशन है भइया? हम तोहरे एतना बड़ा रहेन तो खाली खाए से मतलब रहा हम्मै, दुनियादारी जाए भाड़ में। तोहार दौर और तोहार जमाना कुछ और रहा बड़के बप्पा। तोहरे जमाना मा 1 रुपया में ढेर के सामान मिल जावा करत रहा। अब हमरे जमाना मा 1 रुपया मा ठंगा छपा रहत है और ठंगा कुछ नहीं मिलत है। अइसन है त ज्ञान ना दे, तोर ज्ञान तो हिंद महासागर है, उ अराही ना आई। तै बताओ, चिंता कौने बात का है तोका? उ बात अइसन है ना बड़के बप्पा, हम इंग्लिश के इंग्लिश वाली मैडम से कोचिंग किहे रहेन, तो यहमा टेंशन वाली कौन बात है? ई तो और बढ़िया बात है। नाई जानो बड़के बप्पा, साल भर के फीस हम इकट्ठे जमा जमा कइ दिहन। ई तो अउर अच्छी बात है, हर महीना हेरे ढूंढे के नाई रही, दइ दिहो, कामै खतम है। टेंशन के कवन बात है बे अहमा? अउ इंग्लिश वाली मैडम हिंदी वाले मास्टर साहब के साथे भाग गई। अरे बाप रे बाप, बड़ा गजब भा भइया। अरे कलुआ, गिरे, गिरे, गिरे। गिरब नाई सुखे काका, गोड़वा में चिंगुरा पकड़ लिहे रहा। इही बिचवा में फोनो आइ गए। केकर फोन हुए कलुआ? हमरे हुए बड़की अम्मा। अरे फोनवा के लगाए है, ई पूछित है। हेलो, के? अच्छा, अच्छा, हाँ, सही में? अरे कब कइ बात हुई? अरे हम पहिले काहे नहीं बतायो? सही महिया? का भा भइया? अरे उ दूनो जने रील बनावत रहे, वहमा भागे वाला सीन रहा, हम तो कही भाग गई। हम पहिलवै जानत रहन ससुरऊ कि तू हमरन का उलझाए हौ खाली। ऐसे वही दिन अंताक्षरी खेले के रहा तो तू गोहार लगायो, "टमाटर 20 रुपया किलो, टमाटर 20 रुपया किलो।" जब सभे घर मा में से अपने निकरि आवा तो कहो कि अब सब आइन गयो है तो आओ अंताक्षरिये होइ जाए। ई तो कुछो नाई होए बनवारी भइया। एक दिना चिल्लान कि 300 के लियो जिंदगी भर बैठ के खाओ, 300 के लियो जिंदगी भर बैठ के खाओ। पूरा गांव इकट्ठा होइ गए और जब आई के देखिन तो ई कुर्सी बेचत रहे। हाँ तब और का, 300 के लियो जिंदगी भर वह पा बैठ के खाओ। हम्मे तो एक हफ्ता गुमराह किहे रहा। हमसे कहिस, इज्जत करनी है तो वाइफ की करो, ख्याल रखना है तो वाइफ का रखो, प्यार करना है तो वाइफ से करो। केकरे वाइफ से करे क है, एका बतइबे नाई किहिस। अरे बड़के बप्पा, पिछवा बड़की अम्मा खड़ी हिन, ई का बोल गयो तू? अरे, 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 उ गलती से निकर गवा, उ वाइफ नाई, लाइफ कहत रहन, लाइफ। अपने अपने लाइफ के सबका इज्जत करे के चाही, सबका प्यार करे के चाही। काहे से मनई के जिंदगी बहुत किस्मत वालन का मिलत है। हम तो जानी कि तू वाइफ कहत हौ। चलो कौनो बात नाई है, जबनिये हुए फिसल गए हुई। ई मोटकी तब से खड़ी है, हम जानी नाई पायन, हम तो कही ई गए हुई। आज जान लियो भगवान हम्मे बचाई दिहिन। का भई झिनकू के बप्पा तुहैं? वका तो डॉक्टरो नाई बताए पावत है। खाए के बाद हमरे भूख नाई लागत है, सोवे के बाद हमरे नींद नाई लागत है। और डॉक्टर दवाई दिहे रहे, सोवे के बाद खाए के है, जागे के पहिले खाए के है। समझे में नाई आवत है का करी। तुहू झिनकू के बप्पा मजाक बहुत करत हौ। तो भैया बाबू लोग, वीडियो कस लगा कमेंट कइके जरूर बतावें, और गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब करब तो बिल्कुल ना भूला जाए, और वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर जरूर कइ दियो, और कमेंट वीडियो में शामिल करे के बहुत रिक्वेस्ट रहत है आप लोगन के, अगले वीडियो में कमेंट जरूर शामिल करब। तो भैया, मिला जाए आप सबसे अगले वीडियो में। तब तक के लिए आप स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें। जिसकी मस्ती जिंदा है, उसकी हस्ती जिंदा है, वरना यूं समझ लो कि वो जबरदस्ती जिंदा है। कल्लू के यह शायरी पे एक लाइक तो बनते है, वीडियो लाइक जरूर कइ दियो आप सब।